अरे दादा, अरे दादा, अरे आज तो बड़ी जाड़ है। अतना कस के कोहरा घेरे है कि बहरवा निकर नहीं जात है। आज यहीं बारे तापे तन घर ही मइहाँ, आज बहिनी बाहरे न जाबे कहूँ, बड़ा तेज ठंडी लागत है। हाँ मम्मी, आज बहुत ठंडी है, आज हमरो बहुत ठंडी लागत है, आज हम स्कूल नाहीं गए नहीं पाए। आ मम्मी, हमार जैकेट निकाल दियो, हमें ठंडी बहुत लागत है। ना जैकेट अभी दी हुए, ना हमार टोपी दी हुए, हमें ठंडी लागत है। खाली वैसे फराक पहरे घूमी थे दिन भर। सब काम परा है करे कइहाँ, माजे धोवे कइहाँ, हिम्मत नाहीं परत है करे कइहाँ। अतना कस के ठंडी है रे, पनिया वनिया एकदम गर्रत है बर्फ घतन। यही कंडा लकड़ी बारे तापित हन, का करी? अब ठंडी लाग जाए तो डॉक्टर खिया जाए के पड़े, सुई दवाई करावे। हाँ, नहीं तो दुनिया के रुपये लाग जाए। का करे बहिनी, ठंडी बड़ा बेकार होत है। हाँ, अब बताओ, जेकरे साल स्वेटर ना होए ते का करे, कहाँ जाए ठंडी मइहाँ? अतना पैसा तो ना है कि जाए खरीद खरीद पहिरे। भगवान ठंडी वंडी बनाए देते हैं बेकार। अतनी कम ठंडी रहे तो नीक रहे। हाँ, काम नाहीं ओरात है एक्को ठौरी। भैंस वैसी घारी में बान्ही ही, मन नाहीं कहते जाई गोबर वोबर बहाई दे। अतना कस के ठंडी लागत है। यह दिया हम मोटका नाव कहिया, महतारी बिटिया हियाँ घर ही में बारे तापत ही। घरा भर यही डरबे रे मोटकी भैंसिया। हाय रे हमार बाप। अरे वो केतना कस के कुल बारे तापत ही घर ही महतारी और बिटिया। अरे बाहरे बार लेते तब तपते, बड़ी तोहरे पाला घेरे है आज इनसे नी पलान हियो। घर ही मार घरा भर रेहे डारत ही, बार बार तापे लेत ही। कंडा लकड़ी गाढ़े हाथे से नी बाटवरी नाई रहा। हम हियर हियर ले ले आई धरी कंडा लकड़ी, हियर हियर धरी चूल्हा में बारे करती। यहाँ देखो महतारी बिटिया बैठी तापत ही, केतना कस के लवर उठत है। मने इनके सबके देखो। अरे सासू अम्मा, अब ठंडी लाग जाए तो डॉक्टर के जाबो, 1000-500 दे अइबो, और का 100-50 रुपया लकड़ी कंडा ताप लेबो तो कोनो होइ जाई? अतना तेज ठंडी लागत है तो का करी? अबहीं खाना वाना बनायन है, कपड़ा सबके रहा एक बाल्टी धोए के फैलाए आयन है, बर्तन माजे के परा है, जड़ाए हन, तो तनी भर बार के तापे लागन। अब ताप लेबे तो फिर करबे। हाँ, हाँ, मोटकना, तोहरे तना जाड़ चकरे लागत है। भैंस कतन परी ही, जड़ान ही बहुत ज्यादा है। ये महतारी बिटियो के बहुते ठंडी लागत है, चाहे और कोई ठंडी ना लागत होए। हम पुरनिया मनई आगे किनारे बैठते ना हैं, काम करा करे थे, ठंडी नाहीं लागत है। ये बड़ी जड़ान ही, आज इंसन के कोहरा बदरी घेरे है। अबहीं तो कुल ठंडिया परे है, इनके आज से ठंडिया लागे लागा। अरे जाओ सासू अम्मा, तू बहुते चिल्लात ही, तोहार आदत है चिल्लाए वाला। अब कंडा लकड़ी मनई से नीक है, मनई मर जाए, कंडा लकड़ी तोहार धरा रह जाए। मने जाड़े के दिन आएगा तो जाड़ न लागी, तनी भर बार के ताप लिहन तो तना कति का चिल्लात ही। अच्छा जल्दी जाओ, सब काम कर लियो। हमार बिटिया फोन किहा रही, हमार बिटिया आवे वाली ही, घर से निकल चुकी ही, और दो ठो लड़कियाँ करे हैं। जल्दी जल्दी काम कर लियो, अब आए जइहैं तो खाए के पानी बनाए के होइ जाए, टाइम टाइम से बिटिया के खाए के पानी दिया किहो। अरे दादा, अरे दादा, आई जात ही दादा नगिनियो। अरे वो आई जइहैं तो मजाल ना है कि तनी भर बैठ जाए दिए। यह मेर नंद ही हमार सारा दिन कमावे करइहैं, भौजी ई बना डारो, भौजी ऊ बना डारो, लबर लबर करा करिहैं। अपना वही है चार हाथ पगाहो बटोर लेइहैं, चार ठो गदहरन का ले अइहैं कुल का। अब कौनो कहे खाना दियो, कौनो कहे पानी दियो, हमार तो जी कचाए जात है यही मइहाँ। अरे मम्मी, बुआ आवत ही, अब बुआ के लड़के आवत हैं, हम सब खेला जाई साथे बैठ के। अरे हाँ बहिनी, खेलबो काहे ना, कमावा तो हमें करे के पड़ी ना, तुहें सबका का है, तुहें सबका तो मजे ही है, तोहरे आजी के तुहें तो मजे ही है, कमावा तो हमें दौड़ दौड़ करे के पड़ी ठंडिया मइहाँ, एम रियगा हो जाए के पड़ी। का कहे रे मोटकी, हमरे बिटिया के देख के ते भुसनाथिस, हैं? हमार बिटिया नैहरे ना आवे रे मोटकी तोरे पाए। अभी हम जिंदा हैं तो हमार बिटिया आई ऐसे, और हुकुम चलाई। ते अपने नैहरे ना जाथिस रे मोटकी, तोका कोई हेरते पूछत ना है, तब का जाबे ते? साल 6 महीना हो जाए तोरे नैहरे से कोई झाँके ना आवत है, तब नैहरे ते का जाए? अपने के सबका जानथिस। अपने बिटिया के लगे दोनों टाइम बतुआई थन, हम पठवा के थन, आवा जावा करत हैं सभे। हमार बिटिया के बलायन तो हमार बिटिया आवत ही। हमार बिटिया ज्यादा ना तो ठंडिया भर रही, ठंडी भर रही, गरम दिन लागी तब जाई। हाँ न तो हुआँ हमरे बिटिया काम धंधा करे के पड़त है, हियाँ रही तो अपन बनाए बनाए खवावे हमरे बिटिया के, जाड़े पाले में कहूँ नाहीं जाई। अरे सासू अम्मा, तहरे बिटिया के जाड़ लागत है काम करत, हमरे कहूँ जाड़ नाहीं लागत है। हम मनई ना होई का पराछित होई, हमरे नाहीं ठंडी लागत है। तहरे बिटिया ठंडी बराई नैहरे टिकी, और हम चली सब काम करी सगरो घर से बाहर लेके। हाँ नहीं तो, ई कौनो नीक चीज हो कि यहाँ तो पूरा ठंडिया भर हियाँ रहे। अरे दूसर कोई हो तो चलइ भरे क है, और तोहार जौन बिटिया ही कि चलनी में पानी भरावत ही। हाँ, एको मिनट बैठे नाहीं दिया है, सारा दिन कहूँ मैगी, कहूँ मैक्रोनी, कहूँ पास्ता, कहूँ सोडा, कुछ ना कुछ उन्हें लला लला करा करिहें बनावे कहिया। जान परत है कि कौने दलिद्दर के हियाँ बियही ही, कबो कौनो आँखी नाहीं देखत ही। हियाँ आवत ही तो सब चीज लला लला करिहें, भौजी बना डारो, भौजी बना डारो। और जठो गदहरन के लइके आई हैं, तो अपने घर चाहे काली चाय नवदा होत हो, हियाँ कहिहें हमें लड़कवन के दुधवै दिहो, हमारे के चाय नाहीं पीते, दुधवै दिहो। भर भर लोटा कुल लड़के चाय उनके ढकियलें, दूध ढकियलें भर भर लोटा, कहाँ पाई हो तोरा लाई लाई के देई? सब चीज हम्मे लावे के, मोटकनौ हियरे के हम्मे कि कहूँ तुहका हियरे के? तुहका तो खाली बनाए के दियही के है। हम जाए थन बाजार, हम सब सामान लेके आए थन, हमार बिटिया आवे वाली ही। और सब चीज बनाए बनाए के हमरे बिटिया के दिहो, तू घर में बनाए नहीं पेबो खाना, और का करे लायक है मोटकनौ नहीं के? खाना पानी हमार बिटिया जौन कही तौन बनाए बनाए दिहो। हम जाए थन बाजार, सब सामान लिहा आए थन। अरे भौजी, ई कौरा बारे तापत ही, हम आए गेन भौजी। अरे बहिनी, गोड़ लागे थन। आ बैठा, ताप लियो बहिनी, तुहूँ जड़ाने होबो। मामी नमस्ते। खुश रहो बेटा, खुश रहो। मामी पाँई लागी। जिए नीके रहा भैया, और हाल चाल कहा भैया? अरे बहिनी, दुइये भइनवन का लाई है, और लड़कवन का काहे नाई लाई? दू ठो का कहूँ छोड़ी आई घर ही? तोरे चार गदहर आ रहे हैं, तब चार नाई लाई, दुइये लाई ही। अरे भौजी, हम नाई लावत रहे इनहू सबका। ये सबे दौड़ते वैसे चला आए नंगे, देखत हो कपड़वो नाई पहिरिन एक्को जने। कहन ना कि ना जाओ, हम जाई चार रोज टहर अइबे, तब भागत चला आए इनहू सबे। स्कूल के काज होत है, चला आए तो अब का करी, रस्ता में यहाँ बहुत मारे लेकिन नाई माने, चला आए। कहन मामी घरे हम जाबे। अरे मम्मी, झूठ काहे बोलत हिउ? तुहिन तो अपने लेके आयु, हम तो नाई आवत रहन, हमरे सबे कहत रहन कि पढ़े जाबे, हम मामी खिया नाई जाबे, तो तुहिन लेके आयु, सब कपड़वा निकाल के धे आयु मम्मी। कही कि चलो तोहार मामी हुआँ खरीद दिया है नानी तोहार, चप्पलो नाई पहिरे दिहु, टोपियो नाई लगाए दिहु, उतना कस के जड़ाए गए मम्मी। और तू हियाँ झूठ काहे बोलत ही कि अपने से भाग आए हैं? हम सब नाई आवत रहन, हमरे सबे नाई आवत रहन मामी। मम्मी जबरदस्ती बुलाए लेके आए हैं और कपड़ा वपड़ा लेके ना आए हैं, कहिन कि चलो हुआँ नानी तोहार खरीद दिया है, टोपी खरीद दिया है, स्वेटर खरीद दिया है, चप्पल खरीद दिया है, हमें सबका नंगे लाई ही। हाय रे हमार मैया, दहिजर पुतवा नहीं के पोलवा खोल दिहिस। ये कहा है पकड़े नहीं के? कहन ना कि ना बताए, चुप्पे चले हुआँ नानी तोर खरीद दिया है सब चीज। तभी हियाँ आवा पोल खोल दहिजर पुतवा नहीं के। अरे बहिनी, कहती तो वैसे लड़कवन खातिर स्वेटर खरीद दिया जात, चप्पल खरीद दिया जात, टोपी खरीद दिया जात, त मने नंगई काहे ले आयु बहिनी? जाओ बहिनी, इतना कोहिरा बदरी घेरे है और लड़कहनन का तू नंगई ले आए हो ननियौरे। अब जे देखे ते काव कहे? आ हुआ देखा बड़का लड़का तो तहमदिये पहिर के चला आया है। जाओ बहिनी, अरे धस ना गयू बहिनी, अपना तो पहिने ओढ़े ही नीक सनी, और लड़कवन का हो नंगई ले आई हू। हाय रे हमार बाप, यतना तो ललचही हू बहिनी। अरे नाही भौजी, ये कुल झूठा है। का करी, स्वेटर वेटर तनी फाट रहा भौजी, तब यही पाए नाय पहरान। हम कहन कि भौजी हमरी बेइज्जती हो जाएगी, हो फटहा फटहा पहरा लेके आई ही, तब ये कुल नंगई चलाए, का करी भौजी। अरे अब परेशानी तो हमार है ये है, जो नंगे चलाए, कहन ना कपड़ा पहरे तो कुल नंगे भागा चलाए। अरे हमार टेकलुआ आवा है हो, कितना नीक टेकलुआ हमार, बड़ा सुंदर है। अरे टीका तो लंबा लगाया है कि नजर वजर न लगे टेकलुआ के रे। अरे अरविंद, ई तू फूफा का तहमदिया पहिर के चला आया है? हाँ, हमरे फूफा का तहमदिया पहिर के आए, कुल नंगा आया है। अच्छा आओ सबे ताप लियो, तो अब्बे चलो तब कपड़ा ले गए हैं बाजार से नहीं हमारा राजी, तब पहिर लियो सबे। हे मामी, हमरे बहुत कसका ठंडी लागत है मामी, हमें चाय बनाई दियो पीबे, हम चाय पीबे, हमार छोटकना भैया मैगी खाई मामी, बनाई दियो, हमरे सबे खाए पी ली, बहुत कसका जड़ान हम। हाँ भौजी, जा हमरे लड़कवन खातिर तनी मैगी बनाई दियो, चाय बनाई दियो, और तनी हमें गरम गरम पकौड़ी छान दियो भौजी, तनी हम खाए ली, जड़ाए गए बहुत, बहुत आज बयार चलत रहा, बसा मान तो बहुत ठंडी लाग गवा। अरे अब तो आई गई परेशान करे, अब सारा दिन हमें कचुएबे करबो और का, एक काम तो है ना, वही कैलाओ कैलाओ। अब अम्मा कहाँ गई? भौजी नाई देखात ही, बहुत देर से खड़ी हैं, अम्मा हमार देखात ही नाई ही। अरे बहिनी, तोहार अम्मा गई रही बाजार, गई रही कुछ साग सब्जी लावे कि जाए ले आई। बहिनी आवत ही तो वह अभी आई ना ही, आवे वाली हुई हैं, कब्बे नाई गई ही। अच्छा भौजी, अरे भौजी, ये सब चना वना नाई बोए, ये तनी हमार साग खाई मन कहत है। सगवा खोट रहते तो बना देते खूब बढ़िया घोट के चनक साग और भात और तनी चटनी पीसते लहसुन धनिया का, तो बड़ा नीक लागत खात भौजी। अरे बहिनी, और कोनो फरमाइश नाई है? अरे अभी चाय, पकौड़ी, मैगी, पास्ता कुल गिनाई दियो है, अब चना सगो गिनाई दियो है। और कुछ बताई दियो जौन कमी बेसी होए। एक लागन कुल बना डारी, खाई लियो, बियर बियर का कर बनावे जाई। अब हे मामी, तहार भैंसिया नाय लागत ही, हमार मम्मी कहिन ना है कि मामी सनी कह तो रसगुल्ला बनाई दिहे, खाबे हमरे सभे। हाँ भैया, हमार भैंसिया तो लगत ही, 5 किलो दूध यह जुन दे दी, 5 किलो वह जुन, दोनों टाइम हम 10 किलो दूध देत ही, लेकिन 10 बूंद हमरे घर नाय पाए थन पिए खाए के। यहाँ तहार नानी सब दुकान पे हैं बेच लेत ही, एक्को दाना दियत नाई ही। अरे बहिनी, आइ गइयो। हाय, ई लड़कवन का कुल नंगई काहे ला ऐसी बहिनी? हाय रे हमार बाप, अतना ठंडी हो, लड़कवन के यहाँ नंगई ले आई ही। अरे अम्मा, तब का करिए, कुल मिला नाई पहिरे, कुल मिला कहिन हमरे गर्मी लागत है, नाई पहिरब। अरे नाही नानी, ये मम्मी झूठे कहा थी, हमरे सब पहिरत रहन, निकाल के कुल धया ही घर हेन। कहथिन चलो तोहार नानी लई दिया है, कपड़ा लई दिया है, टोपी लई दिया है, जूता मोजा लई दिया है, एक पैर नंगे ले आई नहीं। अरे हमरे पापा का तहमदिया हमें पहिराई दीनी, कहिन यहाँ पहिर चलो, तब ना रही तब ढेर कुल लई दिया है कपड़ा वपड़ा। आई जाओ बहिनी, मने हाय रे हमार बाप, अतना ठंडी हुअत है, कोहरा बदरी घेरे है, और तू लड़कन के यहाँ नंगे ले आई हो, अबे तबीयत खराब हो जाए तब। तोहरे ऐसा ई कपड़ा अटत रहा, ऐसा तू ललचही हो, हम ना जाने तू ना ललचही हो कि लड़कन के यहाँ नंगे ले वो कपड़ा खरतिन। अरे हमसे कहती हम वैसे ही कपड़ा ले देतन, हर बाजी आवत ही ले देई थन, स्वेटरवा ले देतन बहिनी, लेकिन लड़कवन का काहे नंगे ले आयो? अतना नीक नीक हमार नाती कुल का नंगे बटुअल लाई ही। अरे बूढ़ा, जाओ खरीद दियो बाजार से, नहीं ताकत का है, जाओ खरीद दियो, पहिरे तहार नतिये और का। हमरे सबके बिया तो तोहरे जर जाई, अटबई ना करी कुछ, सॉल स्वेटर कब्बो लाई ना दियबो। अब अपने नतियन खातिर तो तोहरे अटबई करी। अब लेके अइबो झोरा भर के स्वेटर, चप्पल, जूता, टोपी सब लाए के देबो पहिरिहैं। तो हमरे बिटिया ही तो कब्बो ना कहे बेटू स्वेटर लाल दे दी पहिर लिए। तू मोटकरो नहीं के बोली बोले लागी, हमार बिटिया आए पहुँचते, जैसे आए तैसे तू बोली बोले लागी। ना चाय ना पानी दी है, बोली शुरू होइगा तहार। अरे नानी, हमरे सबे चाय नाई भी पाएन है, मामी उठबे नाई करिन, तापत ही। कहना कि चाय बनाई दियो मामी, पी ली, ठंडी लागत है, त मामी भी उठबे नाई करिन ही। त नानी जाओ तुहिन होटलिया पर चले आओ, पी ली माँ नानी, बहुत कस के ठंडी लागत है हमरे सबके। अब जाओ चले जाओ बजरे कहाँ स्वेटरवा लाई दियो, हम पहिर ली, ठंडी लागत है, टोपियो नाई है, हमार मम्मी हमार बरवो छिलाई दिहिन नाई है। अरे अच्छा भैया, आओ सभे ताप लियो, अब हम जाए थन बाजार, तोहर सबका खातिर स्वेटर ले आई, स्वेटर ले आई, टोपी ले आई, जूता मोजा ले आई, पहिरो सभे। हाँ बहिनी रानी नहीं कहे, वैसे ही ले आई लड़कवन खातिर, कपड़ा नहीं पहिरा ले गए हैं, अरे कुल नंगा ही है रे हमार बाप। जे तुहें देखा हुए बहिनी रास्ता में, रास्ता में ते का कहा हुए कि लड़कवन का नंगा लिया जात ही, इतना तो ललचही ही बहिनी।